ए दादा, ए। का हो रे? तू इनसे मिले आया ना, तू इनसे मिले आया ना, बहुत जीव लाग रहा तोरे मा। पता नहीं का का सुने ना तोरे बारे में यहाँ, तो हमार जीव लाग नहीं। तोर तबीयत खराब होइ गया दादा। का, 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 का? का सुनाओ, का सुनाओ? सुना, दो तीन बोतल ग्लूकोज चढ़ा है तोरे। हाँ, हाँ, ग्लूकोज चढ़ा हमरे। हाँ। अब ठीक हो दादा, कोनो दिक्कत तो नहीं है? दुई बड़ा बोतल चढ़ा, एक ठो छोटवार ननवार बोतल चढ़ा। अब ठीक है, अब कौनो दिक्कत नहीं है। हाँ, गर्मी से पेट खराब होइ गया रहा। उधर कामे धंधा में बाझे रहेन, खबरी लाल के साथे खेते में जाई, कहूँ लूक सूक लाग गया रहा, जे बचाई ना तेके बोतले चढ़ी। तोरे लगे आना दादा, देखो नाही न कियो, हाँ, नाही न कियो तो कहबे, नहीं तो न कहबे, हाँ। का करे आए हो हमरे लगे, हमार आराम करब दूभर कइ दियो, का कारण है बताओ? पहले बताओ कि नाही तो न करियो। पहले बताइयो तब तो। पक्का नाही न करियो? तो पहले बता दे, मैं कहूँ नाही कह दियो तो। पहले तू हाँ ही भरो, कह दो, कह दो, हाँ, हाँ, पक्का है, हम नाही न करबे, जौन मगियो तौन देबे। पता नहीं हाँ करे लायक है तो नहीं करे लायक है, काहे हाँ कह दे पहले रे? हम ई मेर चीज मंगबे न करबे कि जौन तू दे ना पाऊ, तो एक बार हम जौन कही तो मानो, हाँ। बताओ तो कि कौन चीज मांगा था? हमार जीव मांग लियो तो जीव थोड़ो दे देबे दादा, पहले रहा ही भर दे। बताओ, का चाही? साफ साफ कहे को तो कहो, नहीं तो जाओ। तो जान तो काम आ गया है ना, आप पता है साइकिल दे दियो। आय, साइकिल तो ना देहे करौ लाला, हाँ, साइकिल मांगा है तू, आपन मुँह देखो। साइकिल हम कौनो मेर बधाए पायन है, और साइकिल हम बांटे खातिर नहीं कि ठलुआ हमें तोरे यहाँ से साइकिल ले जाए। का करबो साइकिल? हमारे माँ सोनारे की दुकानी जाबे हैं, उनके पायल टूट गए, बिछिया टूट गए। ओहो, पायल और बिछिया बदलावे जइहे सोनार के। कहे तोरे घर के मेहरुआ पहिर सकत ही पायल और बिछिया? हमार अम्मा नहीं पहिर सकत ही, फर्जी बात कर तो। नहीं, नहीं, बदलवा दियो, बदलवा दियो, नवा हो जाई। हाँ, ताई और चम्म चम्म करिहैं महतारी तोरे। हाँ, बदलवा दियो भैया। हाँ, तो ए, पैदले चले जाओ महतारी को। साइकिल की आशा ना करो, हाँ, हाँ, साइकिल ना देहा करो लाल। ना देहा, पक्का ना देहा। जिनकन का कोई अगर मना करत है तो एका जान लियो, बहुत, बहुत सोच समझ के मना करत है। और मना कर दिया तो घाटे में जइहो, पक्की बात जान लियो, बहुत ज्यादा घाटे में चले जइहो। का कहा था? अब तोरे साइकिल के दूनों पहिया के अगर हवा मिले तब कहो। हवा खोल के देखो, तोरे देही क हवा ना निकाल दिया तो हमारा नाव कनऊ लाल नहीं। हाँ, छू के देखो साइकिल तू। जब कहूँ खबरी लाल चाचा लइके साइकिल निकरे, पक्का है, अंदाजा राम, अंदाजा राम, जहाँ ठाड़ करिए, पंचर कइ देबे। एक बार जान लियो, इसे सूजा खोस देबे, जे पहिया में, एक जान लियो। या हम मुँह देखो, ये सूजा मरी है। हे, हमका सोटियावइ ना पड़े, चुप्पे निकल लियो। ए दादा, एक बार जान लियो, सोटा देखावे कोशिश न करो। ये काम करो, तू चुप्पे बैठा रहो, जहाँ बताओ खड़ी हुई तो हम अपने बूते ले लेबे। तू का पकड़वाए लेब, हमारा आदमी चारों तरफ फैला है, पकड़वाए लेब तू का। और यही सोटा तोहार बाजा बजाई। या मुँह देखो, या महतारी का अपने पायल बिछिया बदलावे खातिर साइकिल हमार ले जाइए। पैदल जाओ महतारी को। काका तो, काका तो न देओ साइकिल। चला जाओ, अठाई से ना सोटिया दिए बब्बर। हाँ, उठाई ना पड़े हमका। तब पक्का जान लियो। ए, अपने बताए दियो भाई से, हाँ, खबरी लाल चाचा से बताए दियो, साइकिल लेके निकरिए ना गाँव। अगर साइकिल लेके निकरे, पक्का है पंचर कइ देबे। नहीं भाग्यो तू, हट, निकल, निकल। नहीं भाग्यो, उठ जा, अब तो बहुत मार, कि तो चला जाओ। उठाओ, हाँ, उठ के दिखाओ। ये हमका डरवावत है, जिनके डराए वाला नहीं, हम तो साइकिल लेके निकरिए, देख लियो, देख लियो, पक्का पंचर के डरबे, हाँ। या मुँह देखो। ये करो, ऐसे बैठे रहो, हाँ, बैठे रहो। गयो। ये साइकिल ले आए, तब जइहे अपने महतारी पायल और बिछिया मना लिए, कह दो चैतराम से, कह दो चैतराम से मना लिए। हाँ। काका, ओ खेलावन काका, कहाँ हो? क्या हो? क्या है? अच्छा, का बा भैया? काका, पाए लागी। भैया जियो, भैया जियो, भैया जियो। का बात है हो? पंचायतिया निपटवाई दो काका। पंचायतिया निपटवाई दे? अबही मुँह का दाना ना आइगा। हाँ, सुबेरे से खेते में रहेन, भूसा ढोवे में बाझा रहेन। हाँ, जोन्हरी बोई जात ही, डोरी धई के। खेते में कामे में बाझा रहेन, अब चली तोहार पंचायत निपटवाई, कई दिन से तो रहे पंचायत होती। का भवा है? कल बंटवारा होइगा है काका। भाई, भाई। हाँ। ओ भैया, हमसे ना कहवाऊ, हमसे ना कहवाऊ। तोहरा दुई भाई के झगड़ा में शायद गाँव मजा लियत है। लियत है, तू ही बताओ, लियत है, नहीं लियत? हाँ काका, ई तो हइये है। आय, तू अपने भाई का जो कहूँ हक और अधिकार से डांट दिहो, और तू का डांटत जैसे अड़ोसी पड़ोसी देखिन, तैसे तोहरा भाई के बुलाइन ही, हम अपने आँखी से देखा। और उनसे कहे लगे, "अरे भैया, तोहरे भैया तो तुहका बहुत डांटा करत है दिन भर। हाँ, अब एक काम करो, बाँट लियो।" ई कही, कही, कही बटवाइन ही गाँव भर। हाँ, नहीं तोहरे दुई भाई अतरा सुमित केकरे है रहा? रहा कोई के? नाहीं रहा, नाहीं रहा। आय, अरे दादा, उठेन दे किया डारत हैं गौवा वाले। हाँ, अबहीं हम कही थे कि दू जने समझ बूझ के, आय, धन तोहरे बाप के आय। अतरा होई चाहे अतरा होई, अपने बापे केरे म पइहो, ना पइहो खेलावन केरे म, ना लुटावन केरे म, ना नंगा केरे म, ना कनौलाल केरे म, पइहो कोई केरे म? कोई केरे म नहीं। आय, तो दुई भाई आपस में समझ लियो। आधो आध अपने बूते डोरी धइके और समझौता से खुशी खुशी अलान कइ सकत ह। दीदी बहिनी के जरूरत नाई है ओमा। गलत कही तो कहो। आय? हाँ, ठीक है। ठीक कही थे? तो अपने काका का अगर बात मानत हो, तो गाँव के चक्कर में ना पड़ो। नहीं ए भैया, यह का जान लियो, जे जाई जय मेर, तय मेर बतुआई। हाँ। दाव देखिए तो तोहार वाली बतोइहैं, और दाव देखिए तो तोरा भाई वाली बतोइहैं। हाँ, ऐसे पंचायत महीना भर चले। हाँ, तोहरो खर्चा करवइहैं, तोहरा भाई खर्चा करवइहैं। हाँ, बहुत जने तो चाहे पानी पी के रह जइहैं, बहुत जने बोतल लेहैं। हाँ, यही उछिन्न कइ देहैं दुई भाई का। यही लिए भैया हाथ जोड़ी थे, खेलावन के बात मानो, तो यह साइत सलाहब ना पड़ियो। हाँ, बाप तोहरे बहुत सिरजिन भैया, बहुत सिरजिन। वह जौन खेत तोहार है, ऊ खेत तोहरा बाप रिसियान रहे, आय तोहरा महतारी से झगड़ा भा रहा। वो आए हमसे कहे लागे कि अस करो भाई, ऊ हमार खेत लइ लियो, ए, विश्वास कइ लियो, विश्वास हमार करो। हमसे कहे लागे, लेकिन हम कहा, लड़कवे तोहार नान नान है, का करिहैं? तोहार बाप हमार बात मानिन और सिरजा रह गए। आज तू बिगहा वाले हो, वही बल पर हो कि नहीं हो? हाँ काका। तब आज तनी तनी बात पर दुई भाई मुँह फुल्ली फुल्ला कइ के और मेहरुए चोच लड़ाई के जोनी बवाल किहा हो, ई बवाल खत्म करो। हाँ, खुशी खुशी रहो। नहीं तो आधे जने तो पहुँच के यहाँ पहले कहा थे, बाटा भाई परोस बराबर। हाँ, ओ भैया, बहुत जने कहिहैं जे भाई बनावा ते बाट बनावा। ई कहि के समाज मा पहिले ई बात कही धइ देहे उठाई। अरे हम कही थे हिस्सा कूरा बाँटो, जमीन जायदाद बाँटो, प्रेम ना बाँटो। हाँ, प्यार मोहब्बत बनाए रहो, नहीं तरसी जइहो, तरसी जइहो। कोई पूछी ना, ना तोहरे लड़कन का बियाह होई ना उनके। तू दुई भाई ऐसा कुट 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 लड़ो, हमार कहा मानो, गलत किहो ना। समझ में आवा? ठीक है काका, ठीक है। हाँ, जाओ, और तोहरा भाई समझाई, हम तोहरा भाई समझाई। जाई तनी भर कुछ खाए पी ले, ओकरे बाद में आराम कर ले, दोपहरिया होती, फिर संझक जून जोंधरी वो आवे का। ठीक है, पाए लागी काका। भैया जी, भैया जी, खुश रहो बच्चा।